अरे ए मोटका, अगर जब बेटउआ से हमरे बातचीत होत होए तहार, तो हमहू से ना बात कराए दिया करो। मने जिद कइके तू ओका विदेश भेजवाए दियो बाटे, 2 साल बीत गए बाटे। अरे हमहू महतारी हुए, हमार बेटवा हुए, ऊ हमहू का मोह लागत है, बात करे के हमरो मन कहत है। 2-4 मिनट अगर जो हमहू का कराए दिया करो बतिया, तो बड़ी मेहरबानी होई तहार। अरे हाँ अम्मा, बातचीत तो भवा रहा। अब तू घरा रही नाई, तो ही नाते हम कहन कि का बात कराई, अब अइबू तो फोन फिर दोबारा लगाए देबै। तो सुनो फिर बात का भवा रहा हमरे उनके बीचे महिया, सुना जाए, सुनाइत बाटन गाय के तुहे हम। साजन छोड़ो मिस कॉल लगाना, साजन छोड़ो मिस कॉल लगाना, हाय राम व्हाट्सएप का है जमाना, हाय राम व्हाट्सएप का है जमाना। मंडे को गार्डन मुझे लेके जाना, ट्यूसडे को पिक्चर मुझे तुम दिखाना, मैसेज करके याद तुम दिलाना, हो मैसेज करके याद तुम दिलाना, हाय राम व्हाट्सएप का है जमाना, हाय राम व्हाट्सएप का है जमाना। अरे तो उ तो हइये बाटे, अब तू बतुआए लियो थी बड़ी कहिया फोन लिए बाटी, ओमे व्हाट्सएप का हुए, मिस कॉल का हुए, मैसेज का हुए, हमें का पता। हमरे सबके जमाना में तो वो बटनिया वाला रहा, वो बटनिया वाला से तारे नाई चलाए पावत रहन। अब बेटवा हमार बैठा बा उतना दूरे, वसे मोह लागत है तो बतुआए को तो का करी, तुमसे ना कहबे तो कैसे कहबे? अब हमें व्हाट्सएप व्हाट्सएप ना सुनाओ, बतिया हमरे बेटउआ से ना हमार होई जाए, दो चार टोक जेरम जेरा हमरे आई जाए, बस इतना हम चाहित बाटन। अरे अम्मा, बतिये तो करे बाटे, बतिया कराए देबे, अपनी ओर से ना फोन ना लगा सकित बाटन ना हम। अब हुआँ दिन होई कि रात होई, का पता बाटे, हम कामे पे होइहैं कि छुट्टी में होइहैं, का पता बाटे। अब वो जब टाइम पइहैं, फुर्सत पइहैं तो फोन कर लिहैं हमरे लगे, काहे इतना परेशान होत बाटी? कि फोन करिहैं तो सबसे पहले तुही का बात कराए देबे, लियो बात कर लियो, तोहरी अम्मा बात करिहैं, सीधा कह दियो उनसे। अरे भौजी, तुही सज्जन कारिन हो, हमरे बेटवा कहिया उतना दूर भेजे। मने बताओ, कौनो महतारी अपने बेटवा से इतना दूर रह सकत बाटी, जितना दूर तू भेज दियो बाटे? अरे करेजा पत्थर रखा है तो उसे हम हाँ भरे ना कि हाँ चला जाए, चला जाए, लेकिन तब हमार जेरा कहत नहीं रहा कि जाए हो। अरे तो अम्मा चला गए तो कौन बगत रह गया बाटे? मने पैसा कौड़ी घरे इतना दिक्कत परेशानी होत रहा, देखते रही कि नहीं देखत रही? मने अपन यहाँ कमाए के यहाँ किकर के पूर कर लेत रहा, अपन चला गया बाटे, अच्छा खासा पैसा कमान बाटे, अपन घर बारे बन गया बाटे गाँव के ना, अपन मोटरसाइकिल ले उठा और कुल ले उठा, गाँव समाज में थोड़ी इज्जत होला कि चलो हाँ, ओहनो कुल हुए। अरे भौजी, नहीं का इतना इतना कुल्ले खेत बाटे के जो खेतिए बाड़ी में करते मेहनत ना, मेहनत लगाए कहिया तो अपन वही में यहाँ बनाई लेते, जौन कुछ बनावे के रहा। लेकिन भेजी बाटे विदेश, वो विदेश कमाए। अरे का तोका मोह नाई लागत है? 3-3 साल, 4-4 साल तोर मर्दा तोर सथवा नाई रही, तो तोका मोह नाई लागी? अरे वो तो हमार बेटवा हुआ, सोच हमरे ऊपर का बीतत होई। का अम्मा, मटर छौंकबे का आज? अगर जो मटरवा छौंक तो जाए कहिया गन्ना पेरा ले, चार छह ठौरी काट ले। काहे से ना अगर जो मटरवा के सथवा ना रसा पियो ना, तो बड़ा अच्छा लागत है। अरे हाँ, हाँ, बहन लोग, गल्ली गल्ली घूमो, तू यार वहाँ छुछुआओ, ना कौनो काम बा तोरे लिए, ना कौनो काज बाटे। अरे कितना दिन से कहित बाटे कि चला जाओ अपन बाहर भीतर कमाए आओ, थोड़ बहुत पैसा कुछ लायक बन जाओ, आदमी बन जाओ, तो ना शादी ब्याह हुए, महिया परेशानी ना हुए। लेकिन तू यार वहाँ छुछुआवो खाली खाल और वन खानी और कौनो काम नहीं बाटे तोरे लिए। जितना बिगड़ गयो बाटे तै ना, उतना गाँव के कौनो लड़का बिगड़ा नहीं होई। अरे अम्मा, का बिगड़ गए बाटे हम? और गाँव कौन लड़का ऐसन बाटे कि जौन हमरे अस नाई बाटे, आय? जैसे आई त घरे पहुँची त नाई है, तैसे सुनावे लागत बाटे, उतना तो सही से ना सुतारे खाना खाए दियो, ना सुतारे सोवे दियो, बैठे दियो। का करी आखिरकार? कहाँ चला जाई, कहाँ जाई धस जाई? अरे ढंग के काम काज कौनो मिले के चाही कि नाई मिले के चाही? पढ़े लिखे बाटे, काम पाथर घिसे खत्ती? ई बताओ, का कर हमें इंटर बीए कराए दियो राखी? चली हम रेती ढोई, पाथर ढोई, पाथर घिसी, पाथर काटी? हमरे बस के काम उ नाई बाटे, हमरे लायक ढंग के काम मिली तो हम जाव करे, ठीक बाटे, नहीं तो हम जाव नहीं। घर दुआर बाटे, हमही खत्ती बाटे, अपन खाना पीना खाए कहीं अपन घरे बैठे घूमे चली, लेकिन तो ई कहो कि जाए कहीं हम पाथर घिसी रेती ढोई तो हमसे उ ना हो पाई। काहे? जे रेती ढोवत है, पाथर काटत है, पाथर घिसत है, कब काम नहीं करतीन? अरे आजकल के गांव जवार में देखो कि ये टाइल लगाए कहीं पाथर घिस के, के कितना बनाए लिए बाटे, कितना बड़ा आदमी बन के बाटे, और तुम्हें वो काम करे में यहाँ शर्म लागत है। अरे काव करबो तू? जब ओका कुल नहीं करबो तो काव करबो? घर से तैयार के बैठो, छुछुआ यार गल्ली गल्ली यार वार, अपन नशा पानी बिहान के करे लाग्यो तो और बर्बाद हो जाबो तू। हे देखो मोटका, ढेर दिमाग ना लगाओ, लड़ झगड़ कहिया हमसे ही, रोए गाए कहिया हमरे बेटवा कहिया तू हमसे अलग कइ दियो बाटे, लेकिन ये का दिमाग में बैठाए लियो अपने, सोचू ना कब्बो कि हमरे नाती कहिया तू हमसे अलग करो, कहूँ नहीं गई हमार नाती वाती। एक बात का ध्यान रख लियो, इनके दादा गए बाटे कमाए विदेश, अगर तो उनके गर्ज कही तो अपन पैसा कौड़ी दिहैं और कौनो दुकान दौरी खुलवाए दिहैं गाँव में हियाँ, लेकिन ई कहो कि बाहर जाए कमाए तो ई ना हो पाई। एक बात का ध्यान रख लियो तू, और बहुत ज्यादा ना चिल्लावे करो ऊपरा, समझ जाओ, नहीं तो अब्बा अगर हमरे गुस्सा लग गए तो अब्बा तू का जान जा बोले का होई। अरे मोरे राम हो राम, मोरे दादा हो दादा, मने का होई गए बाटे? वहीं बैठी गाना वाना गावत रही, बतुआत रही सब जनी, और तनिक देर में यहाँ कौन ऐसन तू तू मैं मैं होई गए बाटे कि लड़े झगड़े लाग बाटे सब जनी? और जिज्जी अगर जो मटरवा छिलबे, वो तो लेके जाए का छौंक दी हम अपन। मने चाची, एक बात तुही बताओ, कौनी ओर गल्ली गल्ली छुछुआइत हन हम, कौनी ओर यार वार आपन गलत काम करे जाइत बाटे ना? कहा कि बहुत तू बिगड़ गए बाटो, बाहरे कमाए ना जात बाटो। अरे मने इतना कुल्ले पढ़ाई लिखाई बा तोरे सब, हमें रेती बालू गिट्टी मोरंग ढोवे खत्ती? अरे कौनो आपन ढंग के काम मिले तो हम खुदे चला जाबे। कहत बाटी तहार शादी बियाह नहीं होई, इहे मेर चलावा रही। अरे कौन मेर हमार चलावा बाटे, कौन का हमार, हम काव कइ जन बाटे? अरे जिज्जी, तुहूँ पता नाई कहानी का एकदम से ना हमेशा लगी रहत ही वही चीज, जाओ कमाए, जाओ कमाए। अरे एक जने कमात है बाहर मा ना एकरे पापा, और हमरे वनहु कमात बाटे, कवन बगत बाटे? अब लड़िका पड़िका होई कहीं बाहर जाई कमाए तो गाँव जवार वाले का सोचिहैं, का नाई देखत बाटू तू? अरे समझाओ, समझाओ इन्हें बुजुर्ग कहिया, एकदम से ना ये जान पड़त बाटी कि महारानी है बाटी कहूँ कहिया। मने बेटवा के हमरे भेज दी बाटी वहाँ विदेश कमाए, और हमरे नतियो कहिया भेजा चाहत बाटी। अरे समझ जाओ, नहीं तो हिला के कर जब लाग हमरे गुस्सा तो तू ही का जानबू। देखो अम्मा, ढेर बोलो चालो ना, ठीक बाटे? अरे शादी बियाह हमरे न कहिया करे के बाटे, बिहान कहिया तू अपन कै साल और जीबू, 4 से 10 साल और जीबू, फिर ओकरे बाद चली जाबू। अरे शादी बियाह जब करे के होई तो हमरे लोग का परेशानी होई ना, तुम्हें तो परेशानी नहीं होई, तो का करी बताओ, यही नाते कही थे ना, और कोनो दूसर वजह नहीं बाटे। देख तो हमसे जबान ना लड़ाई मरउआ, एक बात का ध्यान रख ले, आज तक का हमरे बेटवे को हमसे जबान नहीं लड़ाइन बाटे, और तू पिल्ली भरी कहिया आए कहिया ही, आए हमसे जबान लड़ावत बाटी तू, और यही लागे हमरे मर मरी लाग बाटे, यही लागे हम मरित बाटन का, जाइत बाटे यही लागे। अरे अपने नतिया कहिया बियाहवा हम देख के जाबे, इतना ना सोचो कि यही लागे हम चली जाबे, मरी जाबे। अरे तो तोहरे बेटउआ जबान नहीं लड़ावत रहे तो हम तोहर बेटवा नहीं होई, एक बात ध्यान रख लियो, हम तोहर पतुआ होई। अगर जो कोनो गलत होई तो ओका हम बोलबो मैं, एका समझे रहो, जाने रहो। अरे पतुआ हो तू, तो पतुआ के निहाइत रहो। मने मारी हमरे बेटवा कहिया हमसे अलग कइ दियो बाटे, जौन हमसे दूर नहीं जा सकत रहा, ओका हमसे कितना दूर भेज दियो बाटे। और 6-6 महीना होइ जात बाटे, मने हमार ओसे बातचीत नहीं होत है, मने हमें नहीं मोह लागत बाटे। और वो होल लियो, हमरे नाती कहिया भेजे कहिया प्लान बनावत बाटी। अगर जो दोबारा हम सुन लिहन कि हमरे नाती कहिया कहूँ तो कहियो बाटे आवे जाए कहिया, तो फिर जान लियो हमसे बुरा होई नहीं क्यों, समझे रहियो का बात तो तू। और गुस्सा ना लगवाई ढेर, और एका कुल ना बोला हमसे कि जबान लड़ाई, जबान लड़ाई। अरे हमसे के बात तक के जबान वबान नहीं लड़ाई है, तू हमसे जबान लड़ाईबू? देखो अम्मा, बेटवा हमार हुए, ओकरे भविष्य कहिया चिंता हमें बाटे, ओकरे फ्यूचर कहिया चिंता हमें बाटे। ओका एक दाई नहीं 50 दाई कहबे हम बाहरे जाए कहिया, और जाए कमाए, घरे बैठ कहिया तो कुछ कहना नहीं पाए बाटे, समझ पाई बाटे। और तू हमें ढेर टपर टपर ना बोलियो, नहीं फिर तुहू का जानबो, एक बात ध्यान रख लियो। अरे भैया कल्लू, जा दरजो के पीछा में डेरिया के बीचवा में यहाँ मुगदरवा रखा बाटे, उठाए लाओ। इन्ने वही लगे जबर दी दो तीन चार ठौरी, सुधाई जाता हूँ नहीं है। फिर ओकरे बाद ढेर बोलिए नहीं, बहुत टपर टपर इनका बहुत जबान चले लाग बाटे। लेके आ भैया तो। अरे तू हमें मरबू? आय, हमें मरबू तू? मने हमार बूढ़ा होई का तू अपने पतोहे कहिया मरबू, अपने पतोहे के ऊपर हाथ उठैबू तू? काहे ऐसन में करती हो अम्मा? अरे हाँ, हाँ, मारब, मारब, तोर चलावा और तोर बोली यही मेर बाटे। महतारी होई तोर हम, महतारी होई करे नाते मारब, ऐसे नहीं मारब। लेके आ भैया, ते तो ताकत बाटे, लेके आ तो। हले अम्मा, ले आइन बाटे, लियो। देखो अम्मा, हमार तू सास हो, सास के निहाइत रहो, समझ पाई बाटे, महतारी बने के कोशिश ना करो हमार। एक बात का ध्यान रख लो, नहीं गुस्सा हो रहू लागत है, कहूँ हमारो हाथ उठ गवा ना, तो फिर जान जाई वही लागे। अरे तू हमरे ऊपर हाथ उठाइबू बुजरो, हमरे ऊपर हाथ उठाइबू? अरे तुहे हाथ उठावे लायक छोड़ी है ना, तो ओकरे बाद तब तू कहू हम। एक बात का जाने रहू, अपने दिमाग में बैठाई लियो, पतुआ हो हमार, पतुआ बन के रहो। एका तुहे हम कहित बाटन, हमार बाप बने के कोशिश ना करो। ए अम्मा, काहे कहिया या बुढ़ौती में उतना उत्पात मचावत बाटी, अब ढकेल दे कुर्सिया पर से, तो वैसे हाथ गोड़ तहार टूट टाट जाई, वैसे एक पैर कबर में लटकाए बैठी बाटी। अब ऐसा ना सोचो, ऐसा कोनो काम ना करो कि दोनों पैर कबर में लटकाई लियो। अरे रुको बुजरो, हम बुढ़ौती में यहाँ कबर में पैर लटकाए बैठी बाटी। रुको, रुको, बहुत तू बोलत बाटी, कुछ पाई जाओ चाटे भर का। अरे मोरे राम हो राम, दादा हो दादा, फाड़ डारी, फाड़ डारी कपरवा अम्मा मार दी मोटका कहिया देखल बाटी मुड़वा फाट गए। अरे ए कलुआ, लेके आओ, लेके आओ मोटरसाइकिल, लेके चलो हॉस्पिटल में जल्दी से। नहीं का बतावे, इतना गुस्सा गुस्सा में हम जाने रहे हैं कि यहाँ तक बात पहुँच जाए ना तो हम रोक लिए भाई, दादा हो दादा। अरे माई, ई काव कह दिया था? अरे यही मेर के मारत बाटे, हम तो जान रहन मजाक होत बाटे तोहरे लोग में, अपन झगड़ा होत बाटे, करे घर में झगड़ा नहीं होत है, लेकिन ई मेर ना जाने कि मेर मार दिया बताए। अरे रह दे, रह दे, रह दे माई। अरे नीक केहन बाटे हम, बहुत दिन के बाटे आवत रहा। मने का बताई, हमरे इतना बेटवा का मोह लागत बाटे आज हमें कि का कही, हम गुस्सा में मार दिहन बाटे। अरे लेके जाओ, लेके जाओ एका हॉस्पिटल में, नहीं कहूँ मर मराई गया तो हम जेल काटे पड़ी दादा हो दादा। तो भैया बाबू बहिनी, गलती महिया हमसे ई चीज होई गए बाटे। कब्बो गुस्सा महिया आए कहिया अपने परिवार के ऊपर हाथ ना उठायो। मुँह से जौन बाती से ना जौन मर्जी कहे तौन कहियो, कब्बो हाथ ना उठायो। गुस्सा महिया बहुत ही अनहोनी अनहोनी चीज हो जात बाटे। तो ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ जाओ, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूले जाई, साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।